निकल घर में से, निकल, निकल नदिया गाड़ा। आज के बाद अगर घरे देखाई गेला ना, तो तोहे हम कूट ही नाइब, जाना कि ना? कब से एक सबेरे से मना करत है कि मत खेला रंग, मत खेला, एकदम जैसे बना है बेवड़ा। निकल, निकल घर में से। अरे का भौजी, काहे के मारत हो? अरे भैया, का बताई, दहिजरा के नाती जानते हैं, एक तो पियले बा भांग, जाना, और जैसे जैसे हमार नाई बैठत ना, वही वही के दहिजरा के नाती रंग लगावे जात बा। अरे। अरे यार भैया, होली में तो आदमी दुश्मने के रंग लगाई देत है, तो बतावा भैया, हम अपने अड़ोसन पड़ोसन भौजाइन के ना लगाई तो के के लगाई, केथा बिना होली आई बा? हाँ तो नदी गाड़ुआ, पिंकी के मम्मी तोहे निक लागत है, और हाउ जोन कलुआ के मम्मी बा, ओके लगावे जात, ओके तो हम फूटी आँखी नाई पसंद करी। अरे यार भैया, जब ई गौवा में सबसे रउबार फान के रखे बा, तो बतावा के के रंग लगाई यार? अरे हे भैया, हाउ जोन हाउ घसेटुआ नाई बाटे, ओकरे भौजइया से हमसे एकदम नाई पटल, पटकी के पटका बता रंग लगावत है, नदी गड़ुआ रंग लगावत है। एकर सारे के हर दाईं है करतब रहत है। पहले ये बता भैया, जब उन्होंने अपने मर्दे के रोकत ही हमके लगावे बदे, तब हम इनका मने करत ही, काहे नाई मानत है? मार भौजी, मार। अरे मार यार, सारे के, करतब ही है। यही लायक बात है।